दशहरे जो पथाई के लिए लाए हो, हाँ, हाँ साहब, हाँ। यहाँ का कारोबार सही चल रहा है ना? हाँ, बहुत बढ़िया साहब, कौनो दिक्कत नहीं ना, जौन बा, जो सब यहाँ ठीक है ठाक चलत बा। अच्छा, चलो आज देखते हैं हम। अरे, वो तो थोड़ा सा है साहब, तो देखबे करबा, चले दौरा मार नहीं, नहीं, चल के देखें क्या प्रोग्रेस है आपकी पथाई उथाई का। बिल्कुल साहब। अच्छा चल रहा है कि नहीं चल रहा है? हमरे देखे में तो बहुत बढ़िया चलत बा साहब, चले जौन बा, देखे जौन बा, वो चक्कू अपने फड़ पे है। जी, जी। और अमरनाथ अपने फड़। तो चलो देखते हैं। चलो साहब, चलो। ये आगे दो तीन लेबर जो बैठी थी, हाँ, हाँ। ये क्या इनका प्रोग्रेस है? ये सब तो उड़ीसा से मंगाए ही इनके सबका ना। नहीं, नहीं, वो चाहे जहाँ से मंगाया हो, उससे मुझसे मतलब नहीं है। जी साहब। हमें मतलब है प्रोग्रेस से। जी, जी। कौन कितना ईंटा निकाल रहा है? हाँ, तो चले देखें, जौन बा, हम तो भाई बराबर आई, सब ठीक है काम करते। आप देख लिया, आपके हिसाब से होत ये बाटे। किसका फड़ है? ये गोबरा का। अरे गोबरा गोबर बना देगा यार, इसको कह दो खड़ा करे ना। अच्छा साहब। हाँ, इसको ऐसे पड़ा रहेगा, इसको कह दो वो मार के चट्टा और जो है लाइन में लगा के और पथाई करे। ए गोबरा, आपन भैया का सही कह दिया। हाँ देखो। चलो आगे दिखाओ, कौन कौन लेबर इधर बैठी है। ई साहब गबरू का। नाम तो बड़ा अच्छा अच्छा यार लाए हो। नहीं, गबरू का जौन बा, हाँ। इनके देख लीन जाए, ई नहीं, नहीं, पथाई तो अच्छा किया है। हाँ, हाँ। धार ठीक है, ठीक है, धार कोर ही सही होना चाहिए। हाँ। एक बात मुनीम जी ध्यान में रखते हुए जी साहब, जी, जी। अगर धार कोर किसी लेबर का गड़बड़ आया, अरे नहीं साहब, कौनो गड़बड़ न होई। फिर पैसा तो मुँह मांगा ले रहे हो ना? हाँ, जी, जी, जी। जितना कह रहे हो, मैं उतना पैसा दे रहा हूँ। अरे साहब, वो दिया था। अगर फिनिशिंग में कोई गड़बड़ी हुई, कौनो गड़बड़ी न होई। हाँ, तो ठीक नहीं होगा। कौनो गड़बड़ी न होई। चलो आगे दिखाओ, चलो। मालिक जय राम। ये दिखाइए आगे। ई वाला फड़ अमरनाथ को हुए। अमरनाथ। हाँ, देख लिए जो मालिक जय राम। जय राम, जय राम, जय राम। और बताइए, और सब क्या हाल है? ठीक ठाक बा मालिक, थोड़ा नुकसान होइ गवा ईंटवा। कैसे नुकसान हो गया? अरे, गलती की माफी दिहा, पनिया बरस गवा है, सब गल वल गया है। अरे यार, इतना तेज पानी तो नहीं बरसा। हाँ, बिना पायन हम। तो पनिया ज्यादा तो नहीं बरसा ना? ज्यादा तो नहीं बरसा, लेकिन अब कुछ बूंदी मार हो गया, बूंदी मार हो गया। ई मरवाए हम। बूंदी मार हो गया ना? हाँ, मालिक जौन बा, कुछ हिसाबो किताबो जौन बाटे। अरे यार, हर वक्त हिसाब हिसाब चिल्लाते हो। पैसा नहीं दिया गया था आप लोगों को? पिछला ना मिला बा। अरे पिछला अगला की क्या आप बता रहे हो? 20,000 एडवांस ही लिए हो आप लोग। अरे ठीक बा, लेकिन खर्चवा ना चल पावा। अरे खर्चवा हफ्ते में ले नहीं रहे हो, 2000 रुपए का ले रहे हो हफ्ता में। काम कितने कर रहे हैं ये? अब की दे दिहा, फिर आगे दफे। ये कितने का काम कर रहे हैं हफ्ते में? कितना ले हैं? कुल हम ले हैं 5000। 5000? हाँ। और काम कितने किए हैं तू? कमवा तो बाबू वही कमाए भाई बाटे। तब काहे यही मेर कहा था, हम तोरे हिसाब से पैसा ना दी का हो? हाँ, चलो। वो दूसरे फड़ को दिखाओ। चलो। वहाँ एक चकुआ नाम का एक लेबर लाए थे। आया है, काम कर रहा है। आया है, आया। आया साहब। चलो देखते हैं भाई। ए चक्कू। हाँ बाबू, जय राम। जय राम। जय राम, जय राम। साहब, मालिक आए, मिल लिया। जय राम मालिक। जय राम, जय राम। यही फड़ तुम्हारा है? हाँ साहब, ये हमारो माटी वाटी एका काट के धर दे ही। हाँ। एका काट तैयार कर दे ही। और ये पाछे शुरू किए ही। शुरू तो किए हो यार, पथाई तो तुम सही कर रहे हो। हाँ। लेकिन एक चीज में आपकी गड़बड़ी है। कब है? अरे यार, सफाई तो है ही नहीं इसमें कुछ। अरे साहब, गेदहरा पूछ ले, बढ़िया बा ना बच्ची, बढ़िया बन रहा ना? अरे हाँ, तुम्हारे गेदहरा के कहने से मैं थोड़ी मान जाऊंगा। हाँ। यार, इसको बेचना भी तो है। जी। कैसे काम करते हैं यार, इससे नाक कटउबा हमार। अरे साहब। मुनीम जी। जी मालिक। ये बताइए, ये कितना पैसा एडवांस लिए हैं? कितना ले आए हो? अरे साहब, 25,000 ले रहे हैं। 25,000? जब वहाँ से लेबर लाने गए थे, मालिक, हाँ, हाँ। तो 25,000 वहाँ दिए थे। हाँ, दिए थे। और यहाँ भी तो कुछ लिए होंगे। कितना ले आए? ये 500 ले रहे हैं साहब। 500? हाँ। हफ्ते में कितना हफ्ता देते हो? 1000 रुपये लेते हैं। 1000 मिले साहब। हफ्ते में कितना काम करते हैं? अरे साहब, थोड़ ईंटा बनाए ही, 5000 ईंटा बनाए ही। 5000 कितना दाम होइए, तू बतावा। साढ़े चला। मुनीम जी। हाँ, अच्छा, ठीक है। हाँ, मालिक। जो बनाए हैं, बनाए हैं। हाँ। एक काम करिए। जी, मालिक। वो जो दूसरा लेबर से बात कराए थे, हाँ, अमरनाथ को, हाँ, हाँ। उसको बुलाइए। ए, यहाँ भैया, अमरनाथ, यहाँ आवा यार, तोहरे सब हमार नाक कटवा देबा मालिक के सामने। हाँ मुनीम जी, बोला जाए, का बात बा? अरे, का बात बा, अब तो जौन बात मालिक से मिला, मालिक से बात करा, जौन बात, जौन पूछे तौन बतावा, हम का बताइए? हाँ मालिक, बतावा। ये बताइए। जी। अरे, कुछ और प्रोग्रेस करोगे कि बस केवल वही 2000 हफ्ता, 2000 हफ्ता, बस ऐसे हफ्ता ही चलता रहेगा? इस तरीके से आप लोग पथाई करोगे तो मेरा भट्ठा ही बंद हो जाएगा। नहीं, बढ़ाओ, बरसात का मौसम रहा है यार, कोहरो भी रहा है। हाँ। अब यही कारण से नहीं प्रोडक्शन नहीं बढ़ पावत कोहरा रहा, ठंडी लागत, यही के मुर्गा ना चपाइत हो तोहरे सबका। हाँ, हफ्ता इन लोगों को यार आपने हफ्ता दे दे कर यही मुर्गा चाप रहे हैं और सो रहे हैं। क्या कर रहे हैं ये लोग? का कर रहे हैं, बताओ। दिना हुअत बा, दिना हुअत बा, प्रोडक्शन बढ़ावा जाए। अरे प्रोडक्शन अब तक का काहे ना बढ़ा? अरे साहब देखत है लीलगा है के कूद पड़ा। मुनीम जी। जी, जी, जी मालिक। मैं थोड़ा दूसरे फड़ में हाँ, हाँ। घूम के आ रहा हूँ। ठीक बा मालिक, तब तक इन दोनों लेबरों को जी। आप समझाओ। जी मालिक, बहुत बढ़िया। तौर तरीके से काम करें। बिल्कुल मालिक, ठीक है? मालिक, ठीक है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अरे हे सारे भैया। का भैया? का मुनीम भैया, का? ई कुल का करत है तोहरे सब? देखत है? कस बोल बाल के गए हुए? हाँ। अरे सारे हमहू के मरवउबा तू। अरे आपे त कहिन चलो हमरे मालिक, भट्ठा मालिक बहुत बढ़िया हैं, बहुत बढ़िया हैं, लेके चला आया और तो ओकर नौटंकी करते हुए। बतावा। नौटंकी का करथे? जब उनके मन के काम न करबा तो बोलिहैं न हो। अरे ईंटा इतना बढ़िया पाथन भैया, माटी कुल तैयार कियन, ठीक बा? अब कलिया का करत रहे आई के? कलिया भैया ज्यादा होइ गई रे, अब का करी जौन बा? ज्यादा होइ गई रही, ज्यादा होइ गई रही, काहे इतना पी लियत है? अब का करी, पैसा मालिक दे रहे, का करी? अरे भैया, ई सार गजवो पी ले और दरुइयो पी ले, तो काहे न ज्यादा होइ जाए? तो काहे ना समझौता है? समझाई थे, लेकिन जब मनबे ना अब सुना मुनीम भैया, एक साथे हमहू कहे वो जौन तोरे भट्ठा मालिक है ना, हाँ। वो बहुत चरमर चरमर करत है। हम ये फरुआ ना, पिछवाड़े में इनके खोस दियब। अरे, ठीक बा? नहीं यार, ई कुल काम नहीं करे बा। हाँ। नहीं, वो बहुत बोलत है। अगर वो रिसियाई जइहैं ना, हाँ। तो हम कहत है, ऐसे पेट ऐंठ के मर जाबा, सारे खाए के न पउबा। ये करबा तू। अब का करी मालिक, बतावा। अब काम न करा, काम बढ़िया से करा ना। हाँ। हाँ। तो जाए खूब बढ़िया का बनाई खूब माटी। हाँ, माटी खूब बढ़िया बनाए, ढार कोर बढ़िया के बनावा। हाँ। हाँ, अब तू हो, तू का करत रहा है? का करत रहन, यही सथवा हमहू रहन भैया। तू पी के सुलट गया। अरे अब का कहत है, दोनों लाग गए ना, यक्का की यक्का हुआ, यहाँ दोनों लाग गए। दोनों लाग गए, दोनों लाग गए। चल रे भैया, जने खाए पिए में ये ज्यादा पियत खात है, हरदम जब हो तब भैया, ये ज्यादा हमें बझाए देते, समझे? ये जाती हमहू ज्यादा होइ जात है। ज्यादा होइ जात, ज्यादा होइ जात। यहाँ से ही काम किया ना, बताइ देते। ठीक बा, जाती मुका माटी तैयार यहाँ से ही काम ना किया, तोहरी जाती हमहू चार बात पाई थे, ये काम ना ठीक बा। अपन अपन काम देखा। जा अपने काम। ठीक है? हैं? हाँ। बढ़िया कर दिए थे। हाँ, ठीक। लेकिन मलिकवा मुनिमवा सार बहुत पगलेट बा, ठीक बा? बात उनका हमें बर्दाश्त ना है ना, ठीक बा? काहे भैया? दिन भर घाम में मरी। अरे भाई। हाँ। काम करा भाई, कुछ प्रोडक्शन दिखावा। हम कुल जाए काम कुल काम करते, देखत है, इतना बढ़िया माटी तैयार के, देख ला, माटी बढ़िया तैयार के, ठीक बा? तै हमारा दिमकवा चाट लिया था। हाँ। ये का कुल तोहरी जाति सारा नौटंकी बा। तोहरी जाति। हाँ? तोहरी जाति, हमारी जाति, हमारी जाति ना हुआ। हाँ। हाँ। देखत है, कितना बढ़िया माटी तैयार के, तोहरे मुँह में लाग होए, चपक गए। जात। मुनीम, और जौन बात है, मालिक एकदम पगला गए, समझा? और माटी देखत ना बढ़िया तैयार के ही। हाँ भैया, ये तो ये माटी देखत है, या लखा ला, लपा लप माटी बा, लपा लप माटी बा। बताओ भैया, हाँ। हमरे सब, हाँ, हाँ। हमरे सब इतना मेहनत करत हई, हाँ। तौने पे गिनती एको पैसा एको पैसा गिनती ना है ना। ये कौन मालिक हुए? सुना, अब की मुनीमों का, हाँ? अब की मुनीमों को बताऊ हम। हाँ। बौराय के जो मुनीम है, मालिक है, सब एकदम मारे नरक के दे। भैया। हैं? ये काम ना करब। अब की, अब की बेच लेबू, ठीक बा। मुनीमो खोस दिया। हाँ? मुनीमो खोस बस पहले नहीं खोसा तब ठीक है बा। हाँ। ये जइहे तब उनसे कहिए, आवे दे, आवे दे। अपने आप आवे दे, बताई, आवे दे भैया। आवे दे, हो दोनों जन का आज पता लाग जाई। है ना? देखा तैयार है कुछ? हैं? हाँ, तैयार तो का करत है रे तुम? का करत है? भैया। ई का करत? का करत है? का करत है बताओ? कमवत करत है हमरे सब। कमवत करत है हमरे सब। अरे का बताई, एकरे जब ज्यादा हो जात है, पगला जात, अनाप शनाप करत है, तो कुल हमें सहायक परत है। यही तो कुल कमवा। अब्बे मालिक आवत है, वहीं देखा, अब्बे जो अब्बा। कहाँ मालिक आवत है? कहाँ मालिक आवत है? यहाँ आवा। अच्छा काम कर, अभी जाना माटी पूरा तैयार होइ गवा। हाँ। और ठीक बा। हाँ। और संझा के हाँ। मालिक से रुपया लेके हमें पियाया दारू। हाँ। ठीक बा? ठीक बा। तब ईंटा तैयार होए, ठीक बा? ठीक बा। जौन मुँहवा चिराई बा। हाँ। ज्यादा हाँ। आज पी के आया ना। नहीं, ज्यादा ना पिया। नहीं तो फिर चार बात चुप रहा राजू। बता दिया थे। ए, जौन बाटे हम करे, मालिक पिए काहे ना, पिए काहे ना? अबे चुप। हाँ। मालिक आहे, तोरे सबका ना चिंता बा, जौन बा, पे देखिए, का कहिए, सारे अरे तो साथे हम मर गइया है, काहे में? तो का करी बतावे? का न करा सारे, जौन बा। अब तू दोनों जने मारे हैं, हमार नाक कटवाए देबा, हम छुट्टी करवाए देबा हमार। ये कहीं संझा पियाऊ। यार, तोहरे सब मुर्गा दारू सारे जवन बा, तोहरे सबका चाही खाली, पाथे ना चाही। अरे, केतना काम कम किए है हमरे सब, एतना काम कम ए मुनीम भैया, बोला। देखा है नहीं, सबके बदतमीजी है, जौन बाटे, कहीं पियाओ दारू आज। अरे, तू हर कोई है। अरे मालिक। का बा मुनीम? मालिक जय राम। अरे यार, कैसे कैसे लेबर लाए यार? ये साला मुर्गा चब्बा। अब तो मुर्गे चाहिए। अब मुनीम, वो साला ही कैसा कैसा लेबर ले आता है। मालिक, हम का करी? मालिक, हम का करी, बताओ? अरे साला, कैसा कैसा लेबर ले आता है ये मुनीम भी। बताइए, हमारे भट्ठे को तो भट्ठा ही बैठा देगा। ऐसे अगर लेबर लाता रहेगा तो समझ लो मेरे भट्ठे को भट्ठा बैठा देगा। चलो ठीक है, एक काम करते हैं, दूसरे मुनीम को बुलाते हैं, देखते हैं। यहाँ बताई। का भैया? हम इतना पगला और मालिक ठीक ना है ना, ठीक बा? हम रह ना पाउब यहाँ। हाँ बे पागल, यही में ठेल दीत का? यही में ठाक बाहर ही जौन बा, कहीं कैसे माटी बनाया? हाँ। तब जौन बा ईंटा ना तैयार होत बा। तो? तो हम उठाए के मार फेंक दे, हम रहब ना। हम जाते अपन मुंह धो। ए मनथवा, चल घरे। हम ये भट्ठा पे ना रहब, ठीक बा? सुना भैया, हाँ। हम तो ई सोच ले हई हाँ। कि हम धनिया बोए हई, हाँ। वह धनिया बेच के खाए जी लेब। ठीक बाटे, हम भैया रहब ना, देखता। हम जानते ना यार, ये इज्जत होता है, यस मालिक चाहिए, कहा मालिक हमरे बहुत बढ़िया है। अरे तो भैया, जब कमवा न करबा तो मालिक का करी? तो भैया, ऐसा ना कह पाऊ, हमें उठाए फेंक दे, हम जानते हैं, हम रहब ना भैया। आपन किहा। एकदम हम तो ना रहब। धनिया बेच के खाए जी लेब, ठीक बा, लेकिन ई भैया भट्ठा उट्ठा काम हमरे बस के ना है, बड़ी मेहनत होत है भैया। यका हम जनते ना रहे, ना दादनी फादनी का करे के आइन ली। बिना मतलब हम फंस गए भैया, बाझ गए ना आके। ना जाब भट्ठा पे कमाए माई बप्पा हो। अब चल अब भैया यह धनिया वनिया बेचब और यही महा अपन गुजर बसर होए। और का बताई? हाँ, अब बजारे लइ चली, यका बेची, अब वही लागे आगे कुछ काम देखी। ले लो धनिया, ले लो धनिया, ले लो धनिया। अरे भाई, केतनी दूर बजरिया बा। का हो, का बेचत है? ये भैया धनिया वनिया बेचत है। धनिया देखी, धनिया हुए का हुए देखी। देखा भैया। महकत बा, कैसे बा? देखा भैया। हाँ। देखा। ये सारे, ई धनिया हुए? अरे बहुत बढ़िया धनिया बा, बहुत बढ़िया धनिया बा भैया। महकत हो भाई? आई जाए एका घर वाली देखते भरे में खुश होइ जइहैं। अरे सारे धनिया हुए कि सारे चरी हुए? एका सारे मनई खाए, मनई मर जाए, न सारे करे गाड़ी बा, न पूँछ बा। भाग सारे, भाग सारे। खाए भया फिर, खाए भया, पैसा देवइये ना, खाए भया तू। अब चलत हई बजारे में भैया, ई राही बाटे लिए वाले केहू है ना। भट्ठा पर कमाए माई बप्पा हो, अपनी ऐसी तैसी में जाए, भट्ठा सट्ठा के नौकरी भैया। अब आजाद से अपन यह धनिया बेचब, बोउब, पलकी बोउब, और कुछ का भैया, का बेचत है हो? अरे भैया, धनिया बेचत है हो। धनिया देखी तो। देखा भैया, देखा लिया भाई। एक जने तो मिलेन कहेन भैया, ई धनिया ना हुआ। बस खाली धनिया आया कि जौन बा गेड़ बेचत है तू। बस। अरे भैया, लइ जा बना, देख के अरे, अब धनिया खुश हो जाइए, अरे, खुश हो जाइए। धनिया बेचे आया है तो या तब तो खरीद भया। खरीद भया, भाई, के का करब, ओका गेड़ खवाओ, ले जाए, जौन बा गोरू खवाओ। अरे, तुहें सेहती मिल जाए हो बिना पैसा का। बक, बक, बिना पैसा का। बेचे आया है धनिया। धनिया। ले लो धनिया। अब का धनिया, अब धनिया। अब चलब हम वो पलकी सलकी अपनी ऐसी तैसी में जाए। अब खाए हमारी है। गाइस, हम आ गए एक और कॉमेडी वीडियो के साथ। हम अपने परिवार के साथ यहाँ शूट करने आए हैं और हमको लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कीजिएगा। जय हिंद।